अब कस तबीयत ही? ठीक है? हम तो जानी नहीं पाएन, अचानक तोहर तबीयत खराब है, अचानक तू अस्पताल गयू, कब गयू, कब आयू, कुछ जानी नहीं पाएन। आज हमरी झिनकनवा बतावेला कि बड़की अम्मा के तबीयत खराब रही, तो हम कहा जाई तई हाल चाल ले। अब ठीक है? हाँ, अब ठीक है ना, तबीयतिया अब ठीक रहत है। लेकिन वो बहिनी परेशान होइ गएन, परेशान होइ गएन, ये हमार नाई तबीयत खराब रही। हाँ, सुनेन हमार जीव घबराए लाग, हम का बताऊ, नीक नीक रही जिज्जी, उनके का होइगा? जेठ तोहरे कहिन कि चलो तोका अस्पताल ले जाई, ओ बहिनी कब्बो अस्पताल गएन नहीं रहा। अस्पताल जात जैसे सुनेन कि अस्पताल ले जाबे हैं, तैसे थर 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 दिया कांपे लाग कि अब का करी। हाँ, तब का भवा? बहिनी मानिन नहीं, बैटरी वाले रिक्शा से लादिन फादिन हमका लेके गए। और पेटे में ई बियर पीरा, ओ बहिनी, पूछो ना। लेके गए तो भीड़ लाग रही डॉक्टर साहब, हाँ, बंगाली डॉक्टर। भीड़ लाग रही कौनो मेर, तो जब धीरे धीरे भीड़ खतम भय, तो कहें, "बस देखित है, बस देखित है, हमार अब तब लाग रहा है।" तो कौनो मेर मौका निकाल के देखिन, नारी पकड़िन। कहिन, "का तकलीफ है?" तो हम कहा, "काहे नारी पकड़ो, नहीं जान पाए?" आला लगाइन। ओ बहिनी, आलवा लगौते खन कहिन इनके ग्लूकोज चढ़ी। अरे बहिनी, काटो तो खून नहीं। हम कहा ग्लूकोज कब्बो हमरे चढ़ा नहीं। हाँ। और हमरे कब्बो सुई नहीं लाग। और वही का कहिन, कहिन इनके ग्लूकोज चढ़ी, इनके अंदर पानी क कमी। हम कहा दादा लोटा लोटा पानी दिन भर पीत है, हमरे पानी क कमी। नाई माने। हाँ, जनता है हो, कौन मेर होत है डॉक्टर। अब बहिनी, वह हमसे कहिन कि पहले इनके सुई लागी ताकि इनके पीड़ा का आराम हो जाए, ओकरे बाद इनके ग्लूकोज चढ़ी। जैसे वे कहिन सुई लागी, तैसे वो बहिनी तर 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 दिया हमारा कांपे। हम कहा, "दादा, हमरे सुई कब्बो नाई लागी।" ताका ऐसे तोरे जेठ का, हम कहा, "ई का करवावे लायो? ई हमरे सुई लगवावे लायो, कब्बो हमरे सुई नाई लागी।" हाँ जी, ऐसे तू डराए लागत ही, सुई लगाए कोनो डर लागत ही? वह ऐसे सुना किहिन, कहिन जौन डॉक्टर के मन होई तौन करिहें, कौनो हम वैद्य तो हन नहीं, ना कौनो डॉक्टर हन, जौन उनका समझ में आई तौन करिहें। ओ बहिनी, तूसे बताइत है, पता नहीं कौन शीशी मंगाइन अंदर से, कंपाउंडर बस कहिन, वो लइके आवा, वो वहाँ ऐसे ऐसे कह के खींची, तके वहाँ डाल, तके खट खट खट। अब बहिनी घलर घलर हलाइन। हलाए वलाए, हलाए वलाए, तके बहिनी निकारिन अतरा बड़ी सुई। और वहाँ ऐसे कोंच के ओका भरिन। और वह उधर भरें, उधर हमार छटपट छटपट जीव करे कि अब्बे कोंचिहैं। अब बहिनी भर भर के कहिन, कहिन कि चलो, कूल्हे पे लागी तोरे। हम कहा, "हैया पकड़े दादा, आज तक हम कूल्हे पे नाहीं लगवावा सुई। ये हमरे कूल्हे पे सुई लगइहैं।" हम कहा, "काहे और कोनो जगह नहीं है डॉक्टर साहब, कहूँ और लगाई दियो?" कहिन, "नाही, चलो अंदर।" हम कहा, "ये मेर तोरे जेठ कब्बो नहीं कहिन चलो अंदर, वो हमसे कहिन चलो अंदर।" हाँ, घबरानी होई हो, कब्बो सुई नहीं लगवाए हो तो डर तो लगबे करी। अब हमसे पूछो, साल में चार छह चक्कर बीमार पड़ी थे, पता नहीं कई चक्कर सुई लगवावे के पड़ता है हमका। हाँ, लेकिन हम कब्बो घबराई तो नहीं। ताका फिर तोरे जेठ के तरफ, हम कहा, "का हो? ये कहा था तू ठाड़ है, ये कहा था चलो अंदर, अब आओ लगइहैं कूल्हे पे सुई। ई हम लगवाइब ना, हम मरी जाब, लेकिन हम सुई कूल्हे पे ना लगवाइब। हाथ में लगाई दियो, गोड़े में लगाई दियो, कहूँ लगाई दियो, लेकिन कूल्हे पे।" ओ बहिनी, जौन आँख देखाइन तोरे जेठ हमरे, कहिन ठीक होबे हो कि मरी जाबे हो। अपने मन में तो कहा मरिन जाए ठीक है, लेकिन नाई बोलन। हम कहा ज्यादा बोलब तो ठीक नाई है, बाजार मामला है। बहिनी अंदर गएन, हम लेटी नाई, वह कहें लेटो, हम कहा नाही। दुइ तीन चक्कर कहेन, देखे फिर कहेन, "माता जी लेटिए, देर हो रही है।" हम कहा, "अरे दादा, माता जी, माता जी के कौनो और उपाय नहीं है बच्चा, बिना सुई लगाए ना ठीक कइ पइहो?" कहेन कि नहीं, इंजेक्शन तो लगबे करी, सुई तो लगबे करी। हम कहा, "भगवान तोका डॉक्टर बनाइन ही।" और मनई कहत हैं कि डॉक्टर भगवान अस होत हैं। यह मानी कि हाँ, ये ऊ भगवान आए, रखिहैं तो रहब, और जीव निकर जाई तो कौनो बात नहीं, यही बाबे निकर जाए दियो। हाँ, जब दुनिया कहत ही कि डॉक्टर भगवान आए, मान लिहन हमहू बहिनी, हाँ, मान लिहन, मान लिहन। और बहिनी सुईवा लगाइन, जैसे वह पीड़ा भई चन्न दे लगा के हम कहा, "दादा मरी गया।" लेकिन वो बहिनी, हम यही इंतजार में रहन कि अब निकरिहैं, अब निकरिहैं, वह बहिरे होई गए। जहाँ कुर्सी धरी रही हुआँ पलट के ताका तो वह जाए चुक्या रहा। तो हम कहा, "ई खाली लगौते खन पिरात है मानो, ओकरे बदिया में नाहीं जान पड़त है।" कब दवाइवा चढ़ाइन बहिनी, जानी नहीं पाएन। अब सुइवा लगवाई हुई हो तो इससे आराम होइगा हुई। सुइवा लगवाए आराम होइ जात है। तो एक गते तो ई मानेन कि डॉक्टर सही में भगवान होत हैं, चाहे जतरा जीव घबराए, सुइवा देखे डर तो लगते है। ओकरे बाद हुआँ से कहेन, "माता जी उठ के चली आओ।" उठ के चली आएन। उठ के चली आएन तो बेंच ऐसे डारे रहे, वही बेंचिया पे हमसे कहिन, "लेटो।" और बहिनी एक जनी और आई। हाँ, उनके कहूँ हाथे में खजुली होइ गए रहा, खजुआते खजुआवत उनके हाथ सरी गा रहा। देखे बड़ा घिना लाग, वही बेंचिया पे वो बैठ गई। डॉक्टर से धीरे से कहा, हम कहा, "ओ डॉक्टर भैया।" कहेन, "हाँ बताओ माता जी।" हम कहा, "बच्चा इनका कहूँ खसकाऊ नहीं, अभी तक हमरे पेटे के पीरा रही, अब हमार मुँह चालू होइ जाई, पलटिन पलटी होई। हाँ, घिनाई बहुत है।" कौनो बेर उनका दोसर स्टूल दिहिन, ओपहर में बैठी। अब बहिनी बोतल पर बोतल लाग चढ़ाए, तीन दो चार बोतल चढ़ा, तब जाए ठिकाने। चलो ठिकाई गयू, ग्लूकोज चढ़ीगा और तई भर हरियर होइ जाबो। हाँ। तो यही मेर के गति भय हमार। कब्बो सुई नहीं लगवाए रहन, लेकिन खूब आशीर्वाद देइत है वही डॉक्टर का। डॉक्टर हमका ठीक कइके ठाड़ किहिन, बना रहा बहिनी। हाँ, तब हम मानेन। हाँ, जीव हमरो मान लिहिस कि डॉक्टर सही में भगवान के बराबर होत। ओ अम्मा, अम्मा। मैं देखो हमरे मरी काटा घोरावे लाग, घोरावे लाग मरी काटा। हाँ, आइत है भैया, आइत है। तू कहूँ बैठे नाहीं पावत हो चैतराम दुल्हन कि कहूँ तू हाल चाल करे के पाऊ, कोई से बतवाए के पाऊ, कोई से अपने मन के बात कहे पाऊ, तोरे अतरा बहाना पूत। हाँ, घोरावे लाग। सही कहत हो जिज्जी, कहूँ बैठे नहीं पाइत है। मन करी अगर कि चली जाई कोई के जीवान के आई, कोई घरे चली जाई, तई हाल चाल दे आई, हाल चाल ले आई, तो ये लड़का के पाए कहूँ ना उठे के पाई, ना कहूँ बैठे के पाई। अम्मा! तोहार हाल चाल ले आए ना जिज्जी, हाल चाल पाई गेन और जीव खुश होइगा। हाँ, और तू आपन अब ठीक ठाक से रहो, और जौन बताइन हुई तौनो खायो पियो, अज गज कौनो चीज खायो ना। ओ अम्मा! आइत है भैया, जाइत है जिज्जी, हाँ जाइत है। ए चैतराम दुल्हन, फिर आयो। फिर मौका पइबे तो अइबे। हाँ जाइत है। जिज्जी नमस्ते। भगवान तोहका नीक नीक रखा। हाँ, तोहार सुहाग अमर रहा, अहबाती रहो, जुग जुग जिए लड़िका तोहार। हाँ, जाओ, जाओ, जाओ।